भैया, अरे शादी हो, बियाह होए या कौनो पार्टी होए, बर्थडे होए, निकासन होए, तेरही होए भैया, तो भैया आप हमसे सबसे संपर्क कर सकत हैं। ये बर्तन बहुत अच्छी तरह से धोवत हैं। कहो, इतना जून मैच खेल के जाता तो वो भौजी बिगड़िहैं ना? तो दिमाग खराब है का? हमका बहुत मयात है, समझे, हमसे बहुत प्यार करत है। कहत का हुआ थी, दिन में चाहे जहाँ रहा करा, लेकिन शाम के घरे जरूर आ गया करा। हाँ, ठंडी है, सोवे बरे ना। सोवे बरे ना कबे, टोवे बरे बतावत है। वैसे आपे टीम बहुत अच्छी है। अच्छी तो हइये है। बस दुइ जने बेकार है, दुइ जने हट गए तो आपे टीम बहुत मजबूत होइ जाए। के? एक तू है, एक सुरेंद्र। तो दिमाग खराब है, बतावत है। थर्ड मैनिया के हमारे यहाँ पिछुआ है। थर्ड मैनिया ना, चल बता तो, टांगी के बीच एक तोरे गेंदा निकल गया था। अरे तो हो यार, गड़बड़ चेक का का हुआ हमेशा होत बार बार, फिर फील्डियो तो खराब है, उबड़ खाबड़ गया है। फील्डियस का मतलब, तनी रिलैक्स होके पकड़ा करा, गेंद जे हड़बड़ा जब ऐसन जान पर कौनो तोप आटे बस आवत ये है। अरे वो लग तो ये लगबे कर तोप आवत ये है, समझे? अब तू दुने चला जावे कान के यहाँ लाइन गिने। अरे यार चला घरे, हमका एगो गिनत रहे लाइनिया, देखी कितनी लंबाई है बस। आओ चला। रमेश भाई। हाँ। कमेटी वाले जान ना पाए कि गहना चुरा लाए। कबे इहे आदत तो है, हमका ना निक लागत है। तो हाँ नाम बताए के लिए हम कह रहे, रमेश स्टार मंगाए हैं तो दे दे हैं लग भाई ये। देहा ना फिर? हाँ। अबे गेंदा तो रहा अपने घरे। ए, वो लड़ा ऐसा है, कान किसी ने यार, जो मैचो करावत हैं, लावत हैं, बड़ा भागत है यार। भागत, कल हुआँ जाबो जिन करे तू। काहे? हाँ यार, गेंदा लेके आए, बेइज्जती होई जान जइहें की। का जान पइहें हुआँ, थोड़ी जान पावत है गेंदा लेके लाए। कबे भौजी झाड़ू लेके काहे खड़ी हैं? चोखा ओखा हमका लागत खाए हुई हैं, दांते में धनिया फंसा हो, खोदे में ले हैं। आज पूरा झाड़ू ये डई है मुँह में। यार हमका लागत रसोइयों से के जान बाहर लौटी होए, हमका देखे हुई हैं, खड़ी हुई हुई हैं। तोहका देख के काहे खड़ी हुई हैं? अरे मतलब चेहरो देख लेते हैं तो और तनी कमो करे मन लाग गया तुमका ना। मन नहीं, रोज देखत तुम्हारा तोहका। आओ आओ, देखी। चला। तोहका कै दाँव रोके है कि ज्यादा काम जिन करा करा, लेकिन तू मनबू ना, आपन दुआर नाही बाहर चली आया, यहाँ पंडित जी पिछवार बाहर है। तोहार दिमाग खराब है का? दुआर पिछवार बाहर नहीं आए ही। तो? तू ही सब जने जौन कमाए कमाए आया, आई स्वागत करे तोहार दू जने के। के कमाए के आया है? तू ही दू जने रेंग रेंग जौन आवत है। कमाए ले देहु, कल देखा फाइनल उठावत ही कोहड़ा उड़ के। कहे हमका चला नैहरे छोड़ी आवत, नहीं सुने एको जने, मैच खेले बिना टाइम बा। गदेलन ठंडी में 5 दिन ट्यूशन बंद होइ जाए, बस लेके चलू नैहरे। तो का करी नैहरे ना जाई बताओ, तो कसम ने मैच खेले के टाइम यहाँ हम नैहरे ना जाई का? जैसे तार सब नैहरे के चस्का रहा, तो वैसे हमरो सब मैचे के चस्का है, जाब खेले। हाँ, यहू का सही बात कहत हई। तो तू सब रोज जात है जौन खेले का, हम रोज नैहरे जाइत का? रोज जाए पावत हूँ, जाबे करबू। चली यहाँ लिबी लिबी नैहरे हमेशा जवासिन रही हैं। ठंडी देखत यह इतना तगड़े पाला पड़ता है, गदेलन ठंडी मार लग गतो। तोका समझक मैचो खेले में ना पाला पड़ता है, जौन हियाँ से उतनी दूरी ताई रन मारत है रोज के रोज। अरे तो हमें हम सब दौड़े भागे के पाइस है। जैसे तू दू जने जात है मैचो खेले दौड़त है, वैसे मऊ नैहरो चली जाब दौड़त की। दौड़े यहाँ का होत ही, इतना दौड़त होती तो आज तो पुलिस में होतू, हम बैठ खाइत आराम से। हाँ, तो पुलिस में रुपया लागत है, रुपया लगाया है जाए बिना हुआ। रुपया लागत का होती, खाए के बाद का होती, पोर सब चला ना जाए, दौड़ जइहें नैहरे लिबिर लिबिर कह के। साग सब्जी लावे कहा जिन सब जने का जानत हो, ता चलो उपवास के बरिया खा खा सो जाए। हम कहा था, आलू में बथुई है, पियरा है, एक साग सब्जी बनौतू नहीं। ओमा तेल ओल ना लगते है ना? तेल ना लागत कह के। सब चुके तो है लाया कुछ। का देबे? हाँ? ते तो कहे भौजी हमका ना बिगड़ती। अरे यार, वैसे नहीं यार, कुछ मंगाए रही ना लाए, वही से अटे। इनका जिन जाए दे, हम तो कहत ही और का। दुइनो जने न जाबे का जानता, तोहरे पे मलकिन ना आए हैं, तू अपने मन के रहबे का? अब ज्यादा कचकचाऊ ना, नहीं तो हम आज एको छक्का ना मारे ना, एक बैट ऐसे मारो ना, सीधा जाके नैहरे में गिरबू। कबे? का बा? हुआं 20 ग्राम बोर रहत बाउंड्री, तू नघाइन ना पौता, ये 60 किलो के हम अरबत कैसे नैहरे जाए गिरी हैं? अरे अब मूड खराब है, कह देता है बात, अब तू चले कुछ खाना पीना बनावा जल्दी अब। आपन मूड हूँ खराब कर लेवा करा। कथा खराब कर ली, कौनो भरोसे ना, ना हमरे बैटिंग के ऊपर कौनो जाए देते हमका। ए, का तोहरे बैठे में लड़बो करत है, तो जाइन दे, हुआं मैचवा हारे बरे जाए दे। तू हमका इतना गिरा हुआ प्लेयर समझ ले यार। आज देखा कैसे मारे हम बैटिंग में। एक समय रहा बगिया में खेलत रहे ना, तो मारत रहे डार का अवधि टूट जात रहा, जान लम्बा हुआ हमें कहे। पता ना कौन डार रहे, हम तो कभो ना देखे तोहका। दे झाड़ू, इतना ज्यादा काम उतना करा करा, चला। हाँ, काम करे बिना झाड़ू लेहे नहीं आई। चलिए, चला घरे खाना पीना बनावा। चला। चला। बड़ी हरामी है यार ई। चला। कहो, आप का सोचता है बैठ के? ये सोचत ही यार कि हमरे मेहररुआ कचकचात, जे जे मैचो खेला जात है, उनहू मेहररुआ कचकचात ही। पता ना यार, लेकिन भौजी कुछ ज्यादा कचकचात ही यार। तुहूँ खेला खाए के उमर में बियाह कइ लेबे। ए, कौन दिन हमारा मूड़ बन के लेके पीसम मरचा, मुँह में के हम भर देबे कहर के। तू पागल है का यार? मेहरारू के सतावे के ना चाही, मेहरारू घरे के लक्ष्मी होत ही। अगर मेहरारू तू सतउबे ना, तो खुद पाप के भागीदार होबे। एक बात बताई रमेश, ढेर के ज्ञान जिन पेला, समझे? मेहरारू अगर सतावत है, तू खुद पाप घड़ा समझ ले भरत है। अरे, हम इतनो ना पागल है, जौने घड़ा हमार पाप भरे ना, वही घड़ा में नीचे हम छेद किए हैं। समझावत का भाई, समझिए का अभी? का बा समझावत है, ज्ञान बांटत है ढेर तू। करा जौन करत है तू। तुहूँ पाप के भागीदार है, तुहूँ तोरो घड़ा भरे। के हमार घड़ा भरे ना, हम ड्रम लगाए देबो ओका हटाए के। तुहूँ से बड़ा होशियार रही हम। होशियार ना, तू बिगवा है पूरा, गुखौआ। तू है एकदम मुँह नोचुआ। अच्छा, फालतू जिन बोला, समझे ना अब? कुछ कुछ वजह सांस ले। एक तो ऐसे बैटिंग हमार सही ना चलती है, पता ना के के मुँह देख ले, एक तो तू खोपड़ी खराब करता है। बेड के सामने से तो अलमारी हटउबे ना। तो है, काहे के मतलब का है? अरे, आपन मुँह देख के उठत है, और के के देख के उठबे? अला, हाँ, का सी बेड के लेके अलमारी हटउबे ना। फालतू ना बोला करे। चलिए, कुछ काम कर ली यार। कहो, का करता है ये? अरे, ये मशीनिया करवट गया है यार, बान्हत है। अरे यार, कई दिन एस काम चले भाई, कौनो ढंग के मशीन ले ले, देख के ना रे, का दिन हमार मुहनो टूट गए। का मुहना टूट गए, उहे तो बान्हत है। हाँ, अगवा करवट ये है, एकदम टूट न जाएगी रे तो। कुछ न होए। थाम लगा देते, बताओ, रस्सी बांध के तो इस तरह कोयर बाला जे। चला, खींचा। लगावा। अगुआ में झुका हुआ है एकदम ही। तो यार, मशीनिया एकदम मुर्दा है। हाँ, हीचे रहा दगा दे। जागर लागत नहीं न तनको। एक आटा पहरे ससकाए दिन, मतलब, जागर ना लागत। बहुत थकाई लागत है, अम्मी हरे पता ना कैसे बालत होइहैं। हाँ, कैसे बालत होइहैं, कैसे बालत हो। देखे रहे मशीनिया लेके पहुँच गया था, जैसे खींचत है, आराम से खींचत है। हथवा में चाल हो गया है। तोहरे अंदर चाल है। जा लगावा। खींचे रहा यार मनई खान। थकाई लग दी है बहुत सही मशीन है, बन बस, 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 फुजड़े गिरी, बस। जाएगा ले ले, भले भैंसी दे दिया। दे देते ही। जान ला, सारा दिन काम होई है। कहते हियाँ आवा तो। ओए। का बाटे? अब चला देखा, उनके अलुइये साँड़ चाहिए। के का अलुइया? अरे, वो नहीं के। आओ देखाई। चला देखी तो। कहाँ चरा देखाता है? कतो चरा तो नाय बा। हमका लागत है रतिये भर हम कलफ गए। कहत ही? हाँ। ओ, तोरे बाबू कहे हैं, नुकवहिये हुए बैटवा लेहे आया। कबे इनके बाबू गाड़ी के एक्सीलेटर पकड़े ना पावते, कैसे बैठ के मुट्ठी पकड़ी हैं? अरे, हमरे बाबू मैच खेलबे ना करते, ने जात हुइया कतो खेले, बहाना बनावत हैं। अरे, तोरे बाबू कहन गवहिया बैटवा लेहे आया, सट्टा है आज। सट्टा नहीं कहबे, बट्टा है। खेले जाए के अपने मन है, ढेर के कानून न करा करा। कहन यहाँ खेले जात है, हम बतावत यह। और का करत है? कमा धमा कहा जिन, बस ये तोका मैचे खेले कहा हमेशा। अगर कमाए पे उतर जाई ना हम, तो अंबानी के पीछे छोड़ सकी, समझू? लेकिन जब दुनिया से खाली हाथ जाएगा, बिना झंझट ढेर के हम ना पाली थे। तू चाहे भाई मैच खेले जा, चाहे जिन जा, हम जाती नहा धोए के तैयार होए। अरे सुनबे पहले। का बा? आज रात हमने बाबा फोन करे रहे हो। अरे यार, उनका मरे कई साल होइ गए। अरे ऊपरस कहे रहे हैं। का कहत रहे? कहन नाती जितना पाप अब करे का है, कलयुग पाप कर लिया, नरक में जगह होगा है नहीं। खुदे वो दिवाली बैठा है। तो स्वर्ग में चले होए और का? हाँ, तू है कहा ही? चला, चली भाई, हम तो चलती नहाए। ये मैच खेल खेल स्वर्ग जाबे करबा, कुछ पुण्य कमाए के पुण्य करे के जिन कहा, बस ये मैच खेले ही स्वर्ग जाबे तू सब। तोसे बियाह कली, ऐसी बढ़ के पुण्य का है? तोहार जिंदगी बन गई, कहा जान ले। हमार ना तोहार बन गई, का दूसर के हुआ होत ना तोहका बतावत फिरी ही। अरे वो अच्छा रहन बच गए, का होते जे का होते दूसर के रहत है, जान ले। तुहिन फंस गया है कि बतावत है। फंस तो हम गए ही। जिंदगी तोहार बन गई, समझ गए का होते तोहरे जान ले, बाबू हरे, अम्मा हरे, सबके बन गई जिंदगी। ना, ये मैच खेले वाले इस जिंदगी संवर गए कि बतावत है। जाते हैं, हमारे आज है सेमीफाइनल। जा, आज लास्ट दिन है, ये आई हो जान ले है तू। तो चली जाओ छोड़ के, तो लास्ट दिन है तो। अरे तोहार मैचवा के लास्ट दिन है। अच्छा। आया जल्दी हो, बैट लेके। कहो, तू जहाँ जात है तो ओकर लड़की देखबे ना करती, सब हमाइन के देखा थी। के का, हमका? और का? तोहार दिमाग खराब है, अगर चाह ली ना तो ऐसे लड़की की लाइन लगा दी, ससके ससका हो जाए, समझा? लेकिन घरे वाले कहत हैं, "साले, बिजनेस ना सही है फुल्की का ही।" बस वह कह सकत है और कुछ ना है। कह सकत है, बतावत है। भैया, अरे, शादी हो, बियाह हो, या कौनो पार्टी हो, बर्थडे हो, निकासन हो, तेरही हो भैया, तो भैया, आप हमसे सबसे संपर्क कर सकत हैं। ये बर्तन बहुत अच्छी तरह से धोवत है। बर्तन धोवे ना? अब हम मारब ना, मुँह टूट गए। भैया, हम सब खाए समय से पहुँच जाबे, एमे लेट ना होए, कौनो कोताही ना होए भैया, समय पक्का ही हम सब। ठीक है भैया, चलते भैया, बाय, जय हिंद, जय भारत। आवा।